मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। अरे भैया सुखे, जय राम जी की। का हाल चाल है भैया? जय राम भैया, जय राम। और का हाल चाल है? अपन कहो, सब बढ़िया है? और कहो, ये साइड जौन है मिलत उलत बहुत कम हो, कहाँ रहत हो? हम अंदाजित है, लेकिन तू मिलत उलत नाई हो जल्दी, पता नहीं कहाँ रहत हो। का बताई भैया, अरे ये घर संगही से जब फुर्सत मिले तब तो मिल पाई। अतना दिमागे पर यहाँ टेंशन रहत है, अतना तनाव रहत है कि अब का बताई दी। कहूँ नोन खतम, कहूँ तेल खतम, कहूँ लकड़ी खतम। यही नोन तेल लकड़ी में यहाँ बाझे बाझे संझा होइ जात है और मौका नाई मिलत है, कौन में टहरी घूमी। आज तनी एक मौका मिला है खाली, तो तनी निकल आए हैं रोड पर। और बताओ, अपन बताओ, का हाल चाल है? अरे हमरो सब ठीक ठाक है। ई बताओ, आज बहुत दिन होइगा जौन है, कम से कम 6 महीना होन जात है। और पहिले हमार तोहार संगत रहा, तब कुछ मजा आ जात रहा, थोड़ा बहुत लगाए लिया जात रहा, मौसम बन जात रहा। और जब से तू नाई मिलो, तब से हमहू घर संगही बाझे रहित है, मौका नाई मिला और मस्ती नाई आवा। अब का कीन जाए बताओ, आज हमार मन कहत रहा तो चलिहो, ना हो तो चलो जौन है लगाए लीन जाए एक एक दो दो पैक। बताओ का कहत हो? सोचत तो ठीक हो, खैर हमरो मना कहत रहा, कइयो बाजी दिमाग में आवा, लेकिन कोई संगत तो साथ नाई मिला कोई केर। तब अकेले हमार मन जौन है कचाएगा कि अब ना जाबे, का जाई, जौन है पैसा वैसा लागी, अकेले का जाई, अकेले में यहाँ नाई मजा आवत है ओहि हिसाब से। तब का कहत हो, चला जाए? देखो भाई, हम तो चले के तैयारे हन, लेकिन हम जौन है पैसवा, जौन खर्चवा है, वो अपने भरे के लिहे हन। अब तू बताओ कि तोहरे पास खर्चा पानी है कि नाई है? हम अपने भरे के पैसा लिहे हन, हम तोहार खर्चा ना दे पइबे भाई, क्योंकि ऐसा ही तो हमरे पास थोड़ा सा दिक्कत रहत है। अगर हमरे पास पैसा होत तो तुहूँ पियाई देती, नहीं बात नाई रहा, लेकिन आज जौन है पैसा उतना नाई है, हम तुहका ना पियाई पइबे, हम अपने भरे के लिहे हन। अरे तू ओकर चिंता ना करो, संझा के यहाँ ललकी लौट के आई ही नैहरे से, तो हुआँ पाइस रहा पैसा वैसा बक्सवा में धरे रही, तो ओका हम निकाल लीन है, हमहूँ धरे हन जेबे में यहाँ। अब चलो फिर और आज जौन है रंग जमाए दीन जाए। और हमार मना कहत है देसी वाला गंधात बहुत है, सभे जान जात है, तो ना हो तो चलो इंग्लिश वाला ले लीन जाए, एक बोतल में हो जाए। अब इंग्लिश वाला ले लो, बस वही में यहाँ आधा आधा पी लीन जाए। हाँ, हमरो मना कहत है कि अंग्रेजी वाला पिया जाए और देसी नाई मजा आवत है। तो ठीक है, चलो फिर और का चला जाए। चलो फिर चलो, और का, चलो शहर चला जाए, पिया हुआ जाए आज। लियो भैया, दुकानी पे यहाँ पहुँच गयो। अब काल हम आयन रहा बाजारी के यहाँ, तो हम इनसे दाम पूछ गए रहा। 1 लीटर के, 1 लीटर जौन आवत है पूरा शीशी, वह के दाम 600 रुपया बताइन रहा। और वो बहुत बढ़िया रहत है, वहाँ ज़्यादा झार नाई होत है। ओके बारे में एक जने हमें बतावत रहे कि वही दारू में पियत है और वहाँ झार नाई होत है, घर में कोई जान नाई पावत है। तो चार पैसा ज़्यादा लगावा जाए, भला घरा जावा जाए तो कोई जान न पाई। और बस कौनो सस्ता वाला ले ले हो तो जौन है ओका पीहो तो पता लागी जान जाई, तो तुका जौन है ललकी बहुत मारी और हम्मा जौन है मोटकी बहुत मारी। तो लाओ तू 300 तू दे दो और 300 हम दे दी, बस जौन है लाओ ले ले। का कहत हो, 600 रुपया के मिलत है? तो 600 रुपया तो बड़ा महंगा होइ जी हो। हम अबहीं तक जौन है इतना महंगा दारू नाई पिया हन। का कहत हो, वही लीन जाए? चलो ठीक है, तो 500 के नोट वही पाइस रहा, वो 500 के एक्के नोटिया हमरे ठीक है और फुटकर है नहीं। तो या लियो 200 रुपया, तो हमें इनसे लायक हमें दे दियो, या तो तू धरे हो तो दे दो, जाओ ले आओ। हे भैया, हे दुकानदार, लेव जौन कलिहा बतायो रहा 600 रुपया के, वह बोतलिया हमें 1 लीटर वाला दे दो तो। लाओ जल्दी करो, दे दो। का भाली हो, कितना देर लागत है? अरे भीड़ है, खैर सब मिला पहले से आगे लाइन लगाए हैं, तो वनहू के यहाँ पहले ओका देखे के दुकानदार का, नहीं सब झगड़ा कर लेत हैं। अरे रुको यार, ले ही थे, देखत नहीं हो कितना भीड़ है। पैसवा दे दिन है, बस देहिन जात है, रुके रहो। लेव भैया, मिल गा। देखो कितना बढ़िया दारू है, ई विदेशी दारू है, अपने हियाँ के गंधौरा ना होय। एका पिया जाई तो एमहा तनको झार वार ना आई और बढ़िया नशा देई, मस्त हो जइहो मस्त। आज पहले एमहा पैसा लगायो है, एका देखो पैसा वसूल कर देई। लाओ फिर अब जल्दी जल्दी जौन है पी लीन जाए। देखो कहूँ जौन है गिलास उलास मिल जाए। हाँ हो, दरुइया तो ठीक है। तो का करियो गिलास उलास, आधा यही में से तू पी लो, अब आधा हम पी लेई, हैं? और गिलास में रुपया पैसा फूकियो, का फायदा? चलो पी लीन जाए। अच्छा तो भाई, सबसे पहले हम ही पीबे, हम आधा आध बचैबे, लेकिन पहले हम पी लेई तब तू पियो। वाह भैया, मजा आइगा। यही में दारू हम अबहीं तक हमहू नाई पिया रहा, लेकिन आज पियन, एकर स्वाद बढ़िया लाग। और मौसम पकड़े लाग है तुरंते। अब लियो भैया, आधा हम पी चुकेन है, और सुखिया भैया लियो, अब आधा तू पी लियो, ठीक है? अच्छा, तनी एक रुक जाओ, दुइ कुल्ला हम और पी ली, ओके बाद दिहा दीत है। अबहीं तो ज्यादा है आधा से। अरे लाव अब दियाहो कि जौन है पूरा तू ही खतम कर दियाहो, अकेले पी जइहो पूरा दरुइया। लियो यार, लियो, तू तो मार उतावला हो, लियो हमार होइगा, लियो पियो। वाह भैया वाह, बहुत बढ़िया दारू है यार। आज तू हमें जौन है, पैसा तो लाग गा, लेकिन हाँ, दारू बहुत नंबर एक पियायो है। और यही दारू अब जब कभो फिर पिया आवा जाई, तब यही दारू फिर से पिया जाई। बहुत बढ़िया दारू है, स्वाद बड़ा अच्छा है और नशा भी चढ़े लाग है धीरे धीरे। अरे यार सुखे, हम तोहार पैसा वैसे फोकट में यहाँ थोड़े खर्चा करवाए देबे। कलिहा हम आएन ना, इनसे दमवा पूछ गएन ना, और दमवा पूछे के बाद में यहाँ ये हमें 600 रुपया बताइन ना। 600 रुपया हमें याद रहा, तब हम कहेन कि 300 देव। बराबर बराबर पैसा लाग है, तोहार पैसा ज्यादा नहीं लाग है। अब तू यार हमार भाई हो यार, हमार दोस्त हो, अब बताओ, तुसे हम कहूँ ज्यादा पैसा थोड़े ले लेबे। हमार वो बेईमानी करे वाला काम नहीं है और ना कमीशन खाए वाला काम है। अरे वो सब तो ठीक है, हमें तोहरे ऊपर पूरा भरोसा है, लेकिन अब बहुत देर होइ गा है, संझा होए वाला है, अब चलो घरे चला जाए, समझो? ऐसे पहले कि ज्यादा जौन है चढ़ जाए दारू वारू, उससे पहले घरे टाइम से पहुँच जाओ, नहीं अब कहूँ गिर उर परा जाई नाली वाली में है या और कहूँ गिर परा जाई तो कोई यहाँ उठाए के घरे पहुँचावे वाला ना मिली। चलो चला जाए, चलो। हाँ, हाँ, तू सही कहत हो, चलो, चलो, चला जाए घरे, नहीं तो संझा होइगा, रात होइ जाए, जल्दी चलो। और हो सुखे भाई, का हाल चाल है? यार, तुका हम बहुत मानित है, तू हमार भाई हो, तू हमार दोस्त ना हो, तू हमार भाई हो। तोहरे लिए तो हमार जान हाजिर है यार। तू इस कस के कह दियो कि हम कुछ नहीं खर्चा कर सके थे। आज हमरे पास पैसा नहीं रहा, तो इससे हम तुसे पैसा मांगेन है, नहीं तो पैसा हम तुसे एक्को ना मंगतेन। इका तू पहले जान लो, 1 रुपया तुसे हम ना मंगतेन, अपने पैसा के तुका दारू पियतेन आज। काहे से कि हमहिन तुसे कहेन ना कि चलो पिए को तो पिया जाए, तो तू तैयार होइ गयो, लेकिन हम जौन है अपने पैसे के तुका पियतेन, लेकिन पैसा नहीं रहा। पैसा अगर होत तो हम तुका दारू पियतेन अपने पैसा के, समझ लियो। अरे हम जानित है तुका यार बनवारी, तू का सोचत हो कि हम तुका नहीं मोहाइत है? हमहू तुका मोहाइत है, अपने जीव जान से ज्यादा तुका मोहब्बत करित है, तुका अपने भाई से ज्यादा मानित है, जान लो। तू का सोचत हो? अरे तोरे पास अगर पैसा ना हो तो हम 500 रुपया खर्च कर देतेन आज, लेकिन पैसा रखे रहो, तू ही ई बात कहो। अब हम तो ये सोच के आए रहे कि अगर बनवारी पैसा न रखे होइहैं तो हम पैसा अपन पूरा खर्च कर देबे, लेकिन तू पैसा रखे रहो, चलो कोई बात नहीं। मगर यार बनवारी, तू गाना बहुत बढ़िया गावत हो, तो आज हमार मन कहत है एक गाना सुने तुसे। अब यही शराबी वाला कोनो गाना सुनाओ, बढ़िया मजा आई जाए तनी सा। सुनइहो कि नहीं? अब देखो, बहुत हमार मन है आज, बहुत उम्मीद करके तुसे कहा है। हाँ, सुनाई दो यार, सुनाई दो एक गाना। सुनाइत है यार, मगर कौन गाना सुनाई? अच्छा हाँ, एक गाना याद आवत है, बहुत पुराना पिक्चर को होय, मगर बहुत बढ़िया गाना है वो। अब बस सुनिहो तो तुरंते तुका मजा आएगी। सुनाई फिर? ठीक। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। चलो यार, चलो घरे, ये सब हमरे समझ में कुछ ना आवत है, हमरे नशा बहुत तेज चढ़ा जात है। अब चलो जल्दी से घरे, और चले को चलो, नहीं तो हम फिर जाइत है अकेले। हमार बहुत दिमाग जौन है आउट हो जात है, समझ में ना आवत है कि हर रोड है, कि हर गाँव है, कि हर घर है। चले के कि नहीं चले के? हाँ यार, तू सही कहा, तो बहुत देर होइ गा है। चलो, अब चलो, सीधे चला जाए, घरे पहुँचो। चलो, अच्छा, तू तई ध्यान रखियो, कहूँ रास्ता उस्ता भूल ना जावा जाए, ध्यान रखियो, हाँ? हाँ। अरे यार चलो यार, तू कहाँ घुसिया जात हो यार? चलो यार चलो, आओ हमरे पीछे पीछे आओ, बताई। तो भाइयों बहिनों, अब जब घरे पहुँचा जाई तब आगे के मजा देखियो कि कितना बढ़िया वीडियो है। ई वीडियो बहुत लंबा होइ जात, इसलिए ई वीडियो का यहीं पे यहाँ जौन है समाप्त किया जात है। अगले भाग मा आपका ई वीडियो के पूरा कहानी देखे के मिली। तब तक के लिए नमस्कार।